बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन! ई बुढ़िया त हमार जियब दुसवार कइ देहे बा। हरदम बड़की दुलहिन, हरदम बड़की दुलहिन। बड़की दुलहिनिया, हे बड़की दुलहिनिया! का बा बूढ़ा? मरे हो एकदम कान खाई लेहे हयू। अरे दुलहिन, एक लोटा पानी दइ दिया तू, बड़ी जोर पियासी लागी बा। अबहीं त बहिना त एक लोटा पानी और दवाई दइ के गयन है, फिर तोहरे ढकासी लाग गई। अरे दुलहिन, गरम का पनिया नाई पी जाती यही गर्मिया मा, तिनची ठंडा पानी दइ दिया, पी ली। जवन चीज डॉक्टर मिनहा करिहैं, उहे अदबदाई के मंगबू। पिए क होए तो उहे गरम का पानी पिया, ठंडा पानी ना मिले। अरे नाही दुलहिन, पियाई दिया दुइ घूंट पनिया ठंडा का, हमार गरम का पनिया ना पिए के मन कहत। ना पिए के मन कहत त ना पिया, हाँ, लेकिन ठंडा पानी ना दिया। हाँ, तुमका ठंडा पनिया पियाई दी मरे के ताई। अरे दुलहिन, पनिया पियाई दिया, मरे त वैसे बा एक दिन। ई बुढ़िया हमका सोझे जिए ना दे। ना लिया बूढ़ा, ठंडा पानी पी के मरा। हे, लाव दे दुलहिनिया, बहुत जोर पियासी लागी बा, लाव दे। हाँ, पिया ठंडा पानी। अब की जो बीमारी भयू ना, तब अब की हम दवाई कराउब ना तोहारी। खटिया परी परी चिल्लायू, तब जेकर मन कहे सुई दवाई कराइहैं। अरे मोरी माई हो, हे भगवान, उठाई लेते हमका, अब हमसे ई दुख नाई झेली जात बाय। का जानी कहिया हमार मौती आए, और कहिया हम ए भरम जाल से छुट्टी पाउब। अपना सब जनी पंखा कूलर चलाए चलाए भितरानी रहिहैं घरहिन में, दिन भर पंखा कूलर चलाए के हवा खइहैं। अब हमका यही दुआरे लाए के वलारी दइहैं खटिया बिछाई के। अब यही चाहे हमरे बयारी लागे और चाहे घाम लागे, केहू देखे वाला नाई ना। सबेरे से यही परी हई, अबहीं ले दुइ कुल्ला चाह नाई मिली बाय। तबले जोर जांगर रहा, कई लियती रहन, तबले सब पूछती रहिन। अब खटिया लाग गए, अब केहू पूछत त नाई ना बहिनी। अरे राम हो, अरे राम, उठाए लइ चला हमका जल्दी। छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन! यह देखा, भिनसार भवा ना कि बुढ़ंचा कोय कोय करे लागी। छोटकी दुलहिनिया, अरे ए छोटकी दुलहिनिया! का बा बूढ़ा, का बा? मारे है एकदम कान खाई लेहे है। अरे छोटकी दुलहिन, अबहीं कुछ बना वना नाई ना, कुछ बना हुआ तो दइ दिया तू, खाई लीती दुई कवर, हमरे बड़ी भूख ही लागी बा। तोहार पेट हुआ कि कूड़ा? हम तो सुने हई कि बुढ़ापी बेरा मनई खाना ही नाई पचत। आ तोहार कवन पेट होई गवा बाटे, जेतने खात हुआ तने समाज चला जात है। अबहीं कलिहा रतिया के दुई रोटी, एक करछुल भात, दाल सब्जी कुल खाए रहू, पची गवा? अहो दुलहिन, काल संझा के 8-9 बजे खाई हुई, और यही जूनी 9-10 बजे वाली हुई, इतनी देर में हमार खबवा न पचे। आई ना खबवा बना हुआ, चहिए दइ दिया, दुई घूंट पी ली। चाय वाय नाय बची बा, चाय बनाए रहन कुल गदहरा पी लिहिन, खतम होई गए। एतनी बनावत हू चुकी जात है रोजे, रोजे त कहत हू चुकी गए। हाँ, त जब एक एक जने एक एक लोटा भर भर पीहैं, एक लोटा चाय, दुई सिकौली दाना, बैठ बैठ चबइहैं, खइहैं त चुके ना। आधी से ज्यादा त बड़की जिज्जिन पी लिया थिन, आधी जौन बची रहा तो हम कुल घरे पिया थे। इतना मनई खाना पीना बनावे, चाह नाश्ता बनावे का, वही में हमरे ध्यान नाई रहत, जानी बूढ़ा। अच्छा दुलहिन, नाई न चाहिए कुछ हुए लायक, दइ दिया खाए, पानी पी ली। भात चुरई लेहे हई, दाल पाकती बा, अबे दुई ठी रोटी सेंकी दी, तब लाए के दी। अबहीं तबले वलरी रहा, राम नाम जपा। बुढ़ंचा नाही तब सबेर नाई भा, इनके पेटे में खौखरिया परी जात है। पेट होई गा बा कि कोड़ा, हरदम खाइन खाए, हरदम खाइन खाए। सबके घर के बूढ़ पुरनिया बुढ़ापा में कम खात है, आ हमरे जतने बुढ़ाती हैं, वतने इनके खुराकी बढ़त जाती बा। दुई चार ठो ईंटा पाथर फोड़ के भर दी पेटवा में, तब कुछ दिन की ताई तरहती होई जाती। का जानी कहिया बुढ़िया जाए, हमरे जीव का जंजाल खतम हुए। अरे राम, देखत ह भगवान, कवन कवन बोली सुने के मिलत बाय। अरे भगवान, अब तो हमार नैया पार लगाई दिया। अब हमरे पतोहुन का बोली हमसे नाई सही जाती। ई तो हमका ठीक कई दिया और नहीं तो उठाई लिया। अरे माई हो, जैसे तिनचौ बोली थी तैसे मुड़वा पिराई लागत है। अरे दादा हो, बहुत जोर फाटत बा, कपरवा एकदम फाट जात बा मोरी बहिनी। डॉक्टर कहे रहे बोलियो ना ज्यादा, लेकिन इन्हन के मारा और हमका बोले के पड़त है। जतना हम सोची थी बोली ना, उतना इन्हन बोलावा थीन। अरे मोरी माई हो, अरे ये मुड़वा कौनो मींज दिया रे। अरे हमरे मुड़वा तेल वेल ठोंक दिया रे एक आध कटोरिया। अरे ए ललकी, अरे ए छोटकी। मोरी माई हो, अबहीं छोटकी आई रही, अब्बे फिर बलाउब त अब्बे चिल्लाई लागे। का जानी कहाँ मझिली बाय, वही मझिलिन का बलाई ली। मझिली, ए मझिली, अरे कहाँ हायो बहिनी, चली आवा तिनची। का वा बूढ़ा, का वा मारे हउ दुपहरिया में एकदम नरक मचाए के धई देहे हउ। अरे वाला रे बैठे चैन नाई ना। अरे मोरी माई हो, दुपहर होई गा रे मझिली। और का बूढ़ा, अबहीं सबेरे बा तुहका? 12:30 बजती बा, 1 बजे वाली है। अब खाए खाए वाला रहे हैं, आ तू यही पोंय पोंय लगाए है का जानी का। तोहरी मारे सोवई ना मिलत बा। सब खाए लिहिन। और का बूढ़ा, इतनी टेम ले सब बैठा है, सब खाए खाए वाला रह गए। अहि रे मोरी मैया हो, तबै त हम कही, काहे का हमार मुड़वा पिराए लाग। देखा दखिनाही के, बनाए के सबका खवाए दिहिस, अपनौ खाए लिहिस, लेकिन हमका नाय दिहिस कि लावा दुइ रोटी बुढ़िया के दे दी, खाए के मरी जाए। तबै त हमार मुड़वा पिरात बा भूखी के मारा। हाँ? कहो बूढ़ा, ई त हम पहली बार सुनत हई कि भूख लागे से मूड़ पिरात है। ऐ हाँ बहिनी, सबके भूख लागत है त पेटे में पिरात है, और हमरे बूढ़ा के भूख लागत है त उनके मूड़े में पिरात बा। अच्छा कहो बूढ़ा, सही में नाय खबवा पाए है कि झूठे प्रचार करती है गौवा भर में कि हमार पतोहिया हमें खबावे नाय देती? आहि रे मोरी मैया, अरे बहिनी तू ही सब जनी बतावा, सबेरहिन से कई दाई हमें खात देखे है सब जनी। सबेरे क उठी हुई, दुपहरिया बीते वाली बाटे, लेकिन अबहीं अन्न का एक्कौ दाना हमरे मुँहे तरे नाय गवा बाय। तवने पाए हैं ये भतार काटा, कहती हैं कि गौवा में प्रचार करती है। अरे, कुल धन हमार लइ ले बैठ गए है तीनों जनी, वही के मारा तोहरे सब जनी के अंग्रेजी आवत बा। ए बूढ़ा, अंग्रेजी और हिंदी नाय हमरे आवत बा, जानियो। हम तो ई सोचत हई कि कैसे तू इतना जून ले उपास ही रह गयो। अरे, जब केहू दियबै ना करे कुछ खाई का, तब उपास ही ना रहब। का करी, गोहार लगाई? कब से तो मांगत हई सबसे, केहू लाई के दिया तब आए। अरे, तो खबवा दखिनाही बनाए बा, तो दखिनाही से काहे ना मांगती? जब बनावत खवावत बा, वकसे नाय कहतिन, हमका बलाए का जनी का तिखारी मारती हैं। मोई भैंसी गोबर बहाई थी, काछी थी, कहा उहे लाग दे दी, खाई लिया। अरे मोरी मैया हो, अब यह कुली खाई लायक हम हई? अरे, अरे, चाहे जवन खवावा, अब त तोहरे सब जनी का राज बाय। चाहे गोबर खवावा, चाहे माटी खवावा, भतार काटियो। अब त हमार कुल लैले बैठिन गए है यू। अरे, हम पगलाई गए रहन, पगलाई गए रहन, जवन कुल का बाँटी दिहन, यक्का कुछु नाय दिया का रहा। अरे, हम नाय जानत रहन, हम दइ दिया बतेन हन, हमार सेवा पाती न करिहें, हमें खाना तक न पूछिहें। बड़ी मतलबी निकरी नेन हन भतार काटिन, एक ठू नाय, तीन का तीनों वैसे हैं। खाली हिसवई लिए ताई तेजी हैं भतार काटिन, करैया क्यों नाय ना। अरे, तोहर मुँह बरे लायक बा बूढ़ा, मुँह बा तोहर सेवा करावे लायक? ए तोहरे मुँह जाति चाहे जवन हुए, ए तोहरे मुँह जाति नाय केहू तोहर सेवा करत। हाँ, बोलिए सबसे ज्यादा खराबी बाटे। हाँ, हाँ, अब तो हमार बोलिया खराब लगबै करे। अब तो कुल लई लिहू सब जनी ना, अब ना नीक लागे हमार बोलिया। असे हम उठ के चली आएन ई बुढ़िया के लगे आपन टाइम खराब करे। इतनी देर में दुई नींद मारी लेहे होइत। लेकिन हम ई कहत हई, ई दखिनाही खबवा काहे नाय दिहिस बुढ़िया का? अरे हम जानत हई कि जैसे हम चाहत हई बुढ़िया जल्दी निपट जाए, वैसे बड़की जीजी चाहती हैं, दखिनाही चाहत बा। लेकिन तब अब एक बैग ऐसे खाना पीना बंद कइ दिया जाए, अचानक बुढ़िया टपक जाए, तो गौवा देश वाले के बुरा लागे। धीरे धीरे बुढ़िया के खुराकी कम करे, धीरे धीरे एका मारे। देखी तो बलाई दखिनाही का, काहे नाय खबवा देहिस बुढ़िया का। छोटकी, ए छोटकी! का वा ललका जीजी, अबले बूढ़ा नरक मचाए रही, अब तू नरक मचाए दिहु। अपना तो सोए लिहु दुई चार नींद घर्र घर्र मार के, अब जैसे हम बोले तैसे छोटकी, छोटकी चिल्लाए लागी। का वा, कौन आंधी आई बा, कौन गर्जी अटकी बा, ए जुनिया के तोहार? ए रह जा बहिनी, हमारा सुन लिया तिनची मार, हाँ क्या जाती है, हाँ क्या जाती है। आहा, का वा सुनावती है? अरे हे दखिनाही, बूढ़ा खबवा काहे नाय देहे आज? अरे तो हम का ललका जीजी, जब खबवा रहे तबै तो देबै बूढ़ा का। अरे बहिनी, वतना बड़ा भगवाना चढ़ाए रह्यू 5 किलो वाला, 5 किलो वाला कुकर चढ़ाए रह्यू, 5 किलो वाली कराही चढ़ाए रह्यू, एक कराही सब्जी बनाए रह्यू, एक कुकर दाल बनाए रह्यू, एक भगवाना भात चुराए रह्यू, और 2 किलो ले आटा साने रह्यू रोटी बनावे के ताईं। कुल का होइगा? कौन भस्मासुर खाए लिहिन? अरे जौन एक जनी घरा मा है, कुंभकर्ण के माई, वनही कुल खाए लिहिन, और क्या खाए ली? ओ ही रे मोरी मैया, वतना खाना कुल अकेले बड़की जीजी खाई गई। अरे तो औरो सब खाइन ही, ई ना कहत है अकेले मनही खाए ली। कुला जब सब खाए होई गए रहे, वकरे बादो हेतना भात रहा आधी कटोरिया, और रोटी रही दुई ठू, दाल रही, सब्जी रही, कुली आपन धरे रहन निकाल के थरिया मा। कहन कि अब्बे ले चलत है बूढ़ा क दियबै। खबवा परस के वही अंगनवा में धई देहे रहन और चली गयन पानी भरे। आ जैसे पनिया लइके लौटेन त देखत हई त बड़की जीजी चट कई के बैठ गई रही। आ ही रे मोरी मैया। अरे त हे एतना आटा सान के दुई ठी रोटी, तीन ठी सब्जी फिर से बनाई देहे हुआ तू। का बूढ़ा उपासे रही है रे दिना भर? बहुत मयात यह, जा तू ही बनाई दिया। सबेरे से वही चुलिया में भिरानी है। एक दाईं चाह बने बने सबका दिहन, एक दाईं कचालू बने बने खवाएन सबका। ओकरे बाद दाल भात सब्जी रोटी कुल बनाएन खवाएन। अब चली फिर से बनाई बुढ़ंचा की ताईं। रे बहिनी, बुढ़ाई गए हैं, ज्यादा खाबो त नाय करती। जाके दुई ठी रोटी सेंक दिया, तीन ठी आलू भुजिया बनाई दिहु, खाए ली हैं। हाँ त का अकेले हमरे बूढ़ा ना हुए, तोहरे बूढ़ा हुए। जा तू ही बनाई के दे दिया। का कुल हिस्सा हमें ना दे दे हैं, तू ले है, बड़की जीजी ले है। आई भवानी पर जाए, का हमका सबले ज्यादा दे दे हैं बूढ़ा? चली हम गोबरो पानी करी, कोयरो पाती देखी, और आए के बूढ़ा बनौबो खवौबो करी। हमरे बस का नाई ना। जितने सबका देहे हैं, उतने हमहू के देहे हैं बूढ़ा। एक आध बीघा बढ़ाए के देहे होतिन, तो कुछ सोचबो करित। हाँ? अब केहू के गर्जी नाई ना, तो हमरे गर्जी नाई ना, जा। तोहरे गर्जी नाई ना, तो हमरे गर्जी नाई ना, जा। खाए चाहे उखारी परे बूढ़ा। हाय रे मोरे भगवान, एक कवर खाना दिए ताई लड़ी मरती है भतार काटिन। जा बुढ़ऊ, अपना त चला गया, हमका यहीं छोड़ी गया झेलै की ताई। हाय, अरे मोरे रमवा हो, भूखिया के मारा जियरा निकरा जात बाय। अरे बहिनी, केउ टोला पड़ोस मा हई हो, अरे केउ खवाई दिया एक आध रोटी। हाय, अरे राम हो, हे भगवान हो, उठाई लिया भगवान हमका। हाय, अब नाई सही जात बाय। अरे काव भा अम्मा, काव भा, कुछ पिरात उरात बाय? के हुआ बहिनी? अरे अम्मा, हम चटकीला, चिन्हती नाई हयू? अरे चटकीला बहिनी, अरे बहिनी, भूखी लागी बाय, आज हमें खाए के नाई देहे यहाँ एक्कौ जनी। आही रे मोरी मैया, अरे तोहरे खाना ही नाई बना बाय अम्मा? रे बहिनी, बना रहा, बनाई बनाई खाई लिही कुल मिला वही घरहिन मा, हमका नाई दिही। ओ ही दैया, जाय अम्मा, कैसे पतोह अहै तोहार? बतावा, एक जनी हुआ त एक जनी, तीन तीन पतोह अहै, तब न तू खाए का पावा। अरे बहिनी, एक मिला हुआ तो की जान पाई जाइत, तीन मिला अहै, यही के मारा और नाई पावत हई। हाँ? तीनों मिला लखी लुखम लागी अहै। ऊ कहत बिया हम काहे खवाई, ऊ कहत बिया हम काहे खवाई। यही चक्कर मा हम खबवई नाई पावत हई बहिनी। ए चटकीला बहिनी, लउ तू खवाई दे तू अपनेन खिया से दुई रोटी हमका, हमरे बड़ी भूखी लागी बा। आही रे मोरी मैया, अरे अम्मा तोहार दशा देख के हमरे बहुत तरस आवत बा। लेकिन अम्मा अगर अब्बे हम तुमका खवाई देब अपने घर से त तोहार पतोहिया बहुत झगड़ा करिहैं, मरिहैं हमरे मूड़े के बार उखाड़ी लेइहैं। भले खतरनाक तोहार बड़की पतोहिया बा, उ तो अब्बे हमार एक्को करम न बाकी लगाए। अरे बहिनी, अरे बहिनी, अब हम मर जाब, खाए बिना मर जाब, मार डरइहैं भतार काटिन। रे अम्मा, एतना तोहरे जर जमीन, एतना घर दुआर, खेत बारी, लड़िका बच्चा, नाती पूता, आ तू ऐसे खाए बिना मर जाबू? रुकी रहा, हम बलावत हई, अब्बे पूछी थी काहे ना खाना पीना दियती हैं। इहे कैसे ना खाना पीना तीनों जनी? बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, ललका, ए दखिनहा, अरे खाए खाए सब जनी वलियान यहाँ वही घरहिन मा, बुढ़िया का कुछ ख्याल बा कि नाय? का बा रे चटकिलिया, का बा सोग भारू कई दे है? अब तोर का घटी गवा? हाँ, अब ले बूढ़ा मारे रही, नरक मचाए रही, अब ये आए हिन कोय कोय करे। तो ई बतावा, अब पूरा सब जनी खाए खाए मस्तान परी यहाँ पंखा चलाए चलाए सोवत यहाँ, अब बूढ़ा भूखन मरे। ए चटकिलिया भतार काटो, पहिले तू अपने घर कई देखा, आए है हमरे घरे ज्ञान दिए। हाँ, अपने बूढ़ा तो बनाइन खवावे नाय पावत यहाँ, भाग के बेचारा चली गई बिटिया खिया, चली आए है बात करे। अरे हमरे बूढ़ा के चर्बी रही चली गई अपने बिटिया किहाँ। नाहीं काहे नाहीं बनावत खवावती रहन? अरे बहुत बनावत खवावती रही कि बनावतिन खवावत होतू का करे चली जातिन भाग के? हमरे बुढ़िया खान अगर तोहर बूढ़ा कइ दिया एक्कौ दिन ना, त तोहरे सब जनी रहकू त भारू कइ दिया। हैं, उ तो कहा तोहर बूढ़ा सीधी साधी है। आहाहाहा, बड़ी सीधी साधी है बूढ़ा हमार। परी होतू ना इनके चक्कर में त पता चलत केतनी सीधी हैं। यइसे दूसरे के बूढ़ा सबका नीकी लागाथिन, आपन काटै दौराथिन। हे देखा भाई, हम तोहरे सब जनी से बहस नाय करे आए है जानियो। हम इहे कहत है कि बुढ़िया खाए बिना मरत बा, कुछ वहू दे दिया खाए पी लिए। सारा धन बुढ़िया के लइके बैठी है तीनों जनी, खेत बारी लइ लिहू, घर दुआर लइ लिहू, अब खाना नाय पूछती है। तै के हो भतार काटी, तै के हो हमरे घर में दखल अंदाजी करे वाली? से कौन मतलब बा? चाहे हमरे सब मने बुढ़िया खवाई या चाहे भूखन मार डराई, तै के हो हमरे घरे आए के फैसला करे वाली? ए देखा बड़की जीजी, उल्टा ना बोला जानियो। हमहू टोला पड़ोस के होई त हमरे देखी नाय जात बाटे बुढ़िया के दशा, तब कहे आए है। नाय देखी जात बा त लियाए लइ जा बूढ़ा का अपने घरे, वहीं बनाई खवाई। हम का करे लियाए लइ जाई? हम इनका कुल धना देहे हैं, धना त तू सब जनी लइ ले बैठी है। ए चटकीला जीजी, ज्यादा हियाँ टपर टपर ना करा, कल्लम पतरकी गली पकड़ा और निकल लिया। बूढ़ा हमारी हुए, चाहे हमरे सब खवाई और चाहे वैसे मार डराई, तू से मतलब नाई ना। खरी पारा, चाहे खवावत जा, चाहे मार डरावत जा, अब ना आउब दोबारा कहे। जा, जा भतार काटो, जा तू अपने घर के देखा, हमरे घरे पवारा गावे ना आवा करा। भतार काटो नाही तो, आई रही ज्ञान दिए। अरे कुल यही बुढ़ंची के जाती हुअत बा, गौवा भर में डंका पीटती है बूढ़ा कि हमका खाए के नाई मिलत बा। हाँ, जैसे एक दिन खाए के ना पइहें तो मरी जइहें। अरे मरिउ नाई जाती, छुट्टी मिल जाए बुढ़ंची। मारी से नींद खराब कइ दी चटकिलिया भतार काटी। अरे जमराज कहाँ हया हो? अरे उठाए ले चला हमका खटियावा सहित। अरे अब हम हियाँ नाई रहै चाहित। अबहिना बुढ़िया कहरती रही जोरे जोरे। का जानी काहे बड़ी देर से कुछ बोलती नाई ना। मरी तो नाई गई। बड़की जीजी, हे बड़की जीजी, अरे बड़की जीजी जल्दी आवा। आवा रे दखिनाही। बड़की जीजी, बुढ़िया सांस नाई लियती ब्या, मरी तो नाई गई? अरे बुढ़िया इतनी जल्दी मरी जाए, बिना अघुआए अपने सबका थोड़ा मरे। बूढ़ा, हे बूढ़ा, बूढ़ा। अरे जीजी, फुरे बुढ़िया कुछ नाई बोलती बाटे। ए जीजी, फोन लगावा इनके बिटियावन के लगा, आवे देखी सुनी जाए, नाई कहीं हमरे सबका बतउबे नाई किही। अरे भतार काटा, हम मोबाइलिया नाई लइके आए, तू ही नाई लगौतिउ। डायरेक्ट ना बतायु कि मर गए बुढ़िया, कहि दिहु बीमारी है, चली आवा देखी जा। Hello, hello. हाँ भौजी, का हाल चाल बा? सब बढ़िया बा? ए नाही बहिनी, तोहार माई बहुत जोर बीमारी है, मुँह देखै खोए चली आवा। अच्छा ठीक बा भौजी, फोनवा धर, हम यही लागे आवत हई। अच्छा हे बिट्टी, अपने दीदी को बताई दिहो। हाँ, बताई दिहो नहु से। ठीक बा भौजी, फोनवा धर, हम दीदी से बताई दियत हई, आवत हई तुरंत हमहू दीदी। अले चली गई बूढ़ा, जंजाल से छुट्टी मिली। अरे हमार माई रे, हमरे माई का होइगा? अरे मोरी मैया हो, इतना जोर तबीयत खराब रही, एक्को नाई केउ जनी बतउबउ नाई किही। माई, ए माई, अरे माई कुछ त बोलु। का भा रे भौजी, का भा माई का, काहे ना बोलत ब्याय? ए बहिनी, अबहीं सबेरवा नीक सूखी रही, उठिन एक पैकेट पाव रोटी खाई, दुइ पैकेट जीरा खाई, एक लोटा चाह पीन, ओकरे बाद बनाए रहन दाल भात सब्जी रोटी पूड़ी छाने रहन, खीर बनाए रहन, एक कटोरा खीर पीन, एक कटोरा रायता पीन, सब्जी खाइन, पूड़ी खाइन, दाल खाइन, भात खाइन, एक लोटा पानी हमसे मांग के पीन। अब खाते पीते भर मा का जानी कवनी मेर एकदम से अखिए मूनी लिहिन। कब से बोलावा जात बा, बोलती नाई हईन। माई रे, ए माई, देखो हम आइ गए हई, कुछ त बोलु। अरे बहिनी, तू आइ गइउ। अरे माई, तैं इतना जल्दी कैसे इतना परेशान होइ गए? अबहीं परसों आए रहन, तैं का देख के गए, एकदम भली चंगी रहे। अरे बहिनी, भिनौखा से कुछ खाए के नाई पाए हई, भूख के मारे हमरे मुरछा आइ गए है। ओहो, तीनों जनी हमरे माई खाए बिना मार डरावती है। सबेरे से खाना नाई खवाए हो और कहती है बीमारी होइ गए है। इतने तोहरे माई सेवा करी थी हमरे सब, उतने तोहर माई बुराई बतला थी। हाँ, नाई खाए दी त लइ जा तोहरन दुइ जनी खवावा। धना तू सब जनी ले ले बैठी है और खवाई हमरे सब। अरे लइ चलु बहिनी, लइ चलु, लइ चलु हमका हियाँ से अपने खिया। इन्हन नाई मार डरइहैं हमका खाए बिना। ए बहिनी गुठली, लियाए जाते माई का अपने घरे, वहीं बनाए खवाए। इन्हन का विश्वास नाई ना, खाए बिना मार डरइहैं माई का। अरे दीदी, जनती नहीं हमार बुढ़िया केतनी खाई तारी बाटे, उ तो माई का देखे बारात है। तू ही ना लियाए जा तू माई का अपने खिया। अरे बहिनी का कही, हमार बुढ़वा त और खुर्रहट बा, अपने हियाँ के मनई के देख के उ सुलगी जात है। कौनी मेर हम लइके जाई अम्मा का, हुआँ तो इनका और गति होइ जाए। कुल मिलाए के जब खेत बारी घर दुआर इनके सब जनी लेहे हैं, तो सेउआ के करे, इनहीं सब जनी करिहैं। अरे सब जात है अपने अपने घरे, आ तीनों जनी मिलके बनाई खवाई और सेवा करियो। लै जा, लै जा, काहे ना लइके गयो बुढ़ंचा का, काहे छोड़ के चली गयो? चल रे, कहाँ रहते यही बुढ़िया का? रे मोरी मैया, जवन दिन देखाया भगवान, न बिटिया पूछती है, न पतोह पूछती है। हे भगवान, अब तोहरे सहारा बाय, अब तू ही कौनो उपाय लगावा। राम, राम, अरे राम, राम, राम। माता जी, टेंशन मत लो, अब मैं आ गया हूँ, आपकी सारी परेशानी दूर हो जाएगी। अरे लाल, के हुआ तू? अरे माँ जी, आप मुझे अपना बेटा ही समझो। मुझे पता है आपकी बहुएं आपको बहुत परेशान कर रही हैं, उन्हीं लोगों को सबक सिखाने आया हूँ। पहले आप उठो, आपके लिए कुछ लेके आया हूँ, आप पहले खा पी लो, तब उन लोगों की खबर लेता हूँ। नहीं, धई दिया भैया, अब हम खाई लेबै, पहिले वन्हन के खबर लई लिया। चलिए ठीक है, कोई है घर में? का बा भैया, कैसे काम बा? ये बताइए, ये दादी जी की बहू कौन है? हमरन सब होई भैया, बतावा कौन काम बा? अच्छा, आप तीनों लोग हैं? हाँ, तीनों जनी होई। ए बतिया का हुआ, वका बतावा। बात यह है कि इनके नाम से 10 लाख रुपया आया है, आप तीनों में से किसको दूं? हमका दिया भैया, हमका, हमका। नहीं भैया, इनका ना दिया, ये अम्मा के सेवा नाय करतीन। हम खाना वाना बनाए खवाई थी, हम इनका दिया। ए भैया, इनके दोनों जनी कुछ नाय करतीन, सारी सेवा तो हम करी थी अपने अम्मा का। काय अम्मा? तो पैसवा हमहिन का दिहा भैया, इनके सबका ना दिहा। वैसे कैसे पता चलेगा कि आप लोग सेवा करती हो कि नहीं करती हो? एक शर्त है, जो शर्त पूरी कर देगा उसी को दे दूंगा 10 लाख। कवन शर्त बा, बतावा भैया? एक साल बड़ी बहू सेवा करेगी, दूसरे साल मझली बहू सेवा करेगी और तीसरे साल छोटी बहू सेवा करेगी। जो सबसे बढ़िया सेवा करेगा दादी की, उसी को 10 लाख मिलेगा। अरे भैया, सबसे पहिले हमहिन सेवा करब। खूब नीक नीक चीज खवाउब अपने बूढ़ा का, एकदम टनटना कई दियब। मैंगो जूस, अनार का जूस, मौसम्मी का जूस, गन्ना का जूस, कुल पियाई डराउब बूढ़ा का। और रोज नहवाउब, रोज इनके सेवा करब, हाथ गोड़ मीजब, सुई दवाई कराउब, सब सेवा करब भैया। हमहिन का दिहा। नहीं, हम अपने अम्मा के सेवा पहिले करब। रहे दिया भैया, इनके सब जनी कुछ ना करिहैं, हमहिन सेवा करब एक साल पहिले, हमहिन लियब कुल। को झगड़ा मत करो, तीन लोग हो, सबसे बड़ी वाली, फिर मझली वाली, फिर छोटी वाली, जैसे हो वैसे सीरियल से सेवा करो। जो सबसे ज्यादा बढ़िया सेवा करेगा, उसी को आपकी दादी पैसा दे देंगी। हे अम्मा, अम्मा हो, काव खाबू, काव मंगाई, सेव संतरा की अंगूर? सबसे पहिले हमहिन का मौका मिला बा बहिनी, इतनी नीक के सेवा करब बूढ़ा का कि बूढ़ा खुश होई के हमहिन का कुल दई दइहैं। हे ललका जीजी, कहूँ बड़की जीजी खुश ना कई दिए बूढ़ा का, नहीं अपने सबका नंबर वही ना आवे। अरे चुप रहो दखिनाही, ये का खुश कई दिहैं बूढ़ा का? बूढ़ा के सेवा तो हम कई के देखाउब। रहा, रहा ललका जीजी, तू का जाने है? अगर सब्जी उब्जी बनाबू ना तो हम ननवे धई के पियल दिया, तुमसे खुश ही न होए दिया बूढ़ा का। खुश तो हम करब बूढ़ा का। रोज बुकवा लगाउब, रोज तेल लगाउब, इतना बढ़िया सेवा करब ना कि बूढ़ा वैसे खुश हो जइहैं। लो माँ जी, आपका काम हो गया, अब हम चलते हैं। अब आपको बोलना भी नहीं पड़ेगा, आपके पास नाश्ता, खाना सब आ जाएगा। आपको उठना भी नहीं पड़ेगा, आपकी सारी सेवा यहीं हो जाएगी। जुग जुग जिया हमार लाल, हमारा उमर तोहईं लगी जाए।